ना उपाय। एक काम कर, हम पीबे ना कर, ना पीबे कर, ना खाबे कर, ले जा, हाँ, ले जा। रहू देखाउब तो काम। जब देखा तब कर्जे खाए रही है, जेका देखा वही कर्जे ले रही है। समूह की तरफ से आए हैं ना, लोन करवाए थे इसीलिए। ना, ना भैया, हम गारंटर ना है ना भैया, एक है। हम बढ़िया ही, कहो नहीं बढ़िया ही। का भा? इनका सबे का हम का बताई, का न बताई। जब देखा तब कर्जे खाए रही है, जेका देखा वही कर्जे ले रही। ये सब एकदम इतना बड़ा बेईमान है, कुछ काहे के नहीं, मेहनत कइके नहीं खा कमा सकते हैं का? का जानी कहाँ चला गा? जान पड़ता है कि गवंडर है ना बता। जा जहाँ जा तू, हमसे क्यों से नहीं मतलब। का बा बाबू, तू हरदम में चिल्लात रहत, जब देखा जब बरबराते रहत है। केका बरबराई हो? केका बरबराई? बहुत नीक काम करता है। जब देखा जब तुम्हें खाए के मिलता है, पहने के मिलता है, तो का बरबर बरबर नादे रहत हरदम में? जे लोन लिया चाहे कर्जा लिया, सो तुसे मतलब का बा? हमरे दुआरे केहू आवक ना चाहिए, समझ लिया। ना आए केहू मांगे भाई। नहीं, केहू दुआरे आई गया ना तो फिर उनका जान ला, फिर जो नहीं तौने करवा दे। का जाने का करवा दे बा। तू हो तो मेहरारू, न लीप के बहा दी इसी घर तो कया हमका। अरे तो उ लीप के बहा दे, जौन झाड़ू पोछा करते हैं लीप है ना। तो घर दुआर लीप है, पूरी जिंदगी ना लीप दे दाई के। जिंदगी लीप दे हैं। बरबरा न करा, चुप्पे खाए पे बैठा रहा करा, ठीक है? जस बुढ़वा कायदा हटे। जा, जा, जौन करा, हमरे लगे आया जी कि कहा ना कि बाबू ऐसे आए कि वैसे आए, नहीं तो जान लिया, तोका वही लगते बंधवा देब। बंधवा देबे करबा। गाय कोई को बंद करी, केहू मांगे आए तो कहा, और चिल्लावा ना कर हरदम में, जब देखा जब बरबरात रहते, दूसरों केहू पड़ोसी सुने चिल्ला, यह कहा कि बापा को देख नहीं मांगती। पड़ोसी सुनवा देता, पड़ोसी सुनवा दे, जब यहाँ आवत नहीं जानते न का होए। के आवत जब आए बाबू तो चिल्लावा करा, ये तेरा ना बरबरा करा केहू का। कहाँ के दुल्हनिया? आहे घर में। जा बोले ओकर एक लोटा पानी लेके आओ। ले आए, जा तक कह ना दिया। खाए के ना पिए का। वाह, तू और तोहर मेहरारू जान पड़ता है कि हमका राय न देंगे। जब तक हम हो जियत है तब तोहर सबको जान ले खड़ा है घर दुआर, नहीं लीप उठे ये जान। जा जौन करे। जब देखा जब इनके न खपाए हुआ था। अरे? का बा? बाबू पानी वानी नहीं दे पाऊ, चिल्लाता है बैठ के। अरे एको दाम बताया है पानी दे के है? अरे तुम्हें देखे चाहिए, पानी दे दिया। और सुना, वो जौन फरमवा रहन है, हाँ। पैसा वाला भराया है कि नहीं? जब देखा तू उनसे फोन करके पहले बतिया लिया मैडम से, ठीक? तोहरे बाबू दिन रात पानिये मांगत रहत हैं हमसे। अरे तो पनिया दे दिया, बाप है बैठा है, का कह दी कि न दिया? ठीक है, दे देते हैं, जा। लेके जा, दे क्या बा? जाते। हाँ। दिन रात बुढ़वा पानी मांगत रहत है। रुका, अच्छा, दी बताई दे का। जान ले कि केहू एक लोटा पानी के ना देवैया। का बाबू, पियासा रहा का तू? ले पिया। का ताई? हाँ। कुछ खाओ पिए का, कि खाली बस ये पानी है? कुछ बनवाई देबे तब बनौबे। एक काम कर, हम पीबे ना कर, ना पीबे कर, ना खाबे कर, ले जा। हाँ, ले जा। रहू देखाउब तो काम। आवे वो ससुर के नाती, जो नटे मेहराऊ, मेहर गुलाम्मा, लतखोराऊ, आवत बताई उनका। ससुर के नाती के लाए हैं, का जिन कहाँ के लंका के डाइन है, तनका डीले नहीं कर पाओ। दिखा देबे इनका। जाए कुछ न देबे। जाए ससुर के नाती मेहर गुलाम्मा बन। इनके सब। का हुआ, जब देखा तब ई बाल्टिया काहे बहा दे यार? पनिया नहीं पी पाया, नहीं पी पाया। पनिया तू पिया, अतः मेहरारू पिया। हाँ। हमका ना चाहिए। तोरे हाथे कुछ न चाहिए, दोनों जने के हाथे कुछ न चाहिए। नहीं, का चाहत आ तू? हम ये चाहत ही कि अगर एक घर में रहाई का है, तो हमरे हिसाब से चला, पानी लेके आए, अड़ा दे बाल्टिया है पूरा। तो जब ना पीबा तो अड़ा देबे करे, का करे? चला ठीक है, अब उनका जानता है। हाँ। अब जितना है नलकवा बंधवा दे, बंधवा दे, तकरा से देखी तो पानी कैसे पियत। बुढ़ापे भी यार पता नहीं छठिया जा, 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 जल्दी जा, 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 घुस जा, जा। छठिया ना, ना, छठिया रहा तू। मेहर गुलाम। अरे ऐसे बेटवा तो पैदा ना हो कब। गुलाम। तब चाहे पूछिए, चाहे जिन पूछे, जहाँ जहाँ मर्जी का है। और बिट्टी? और बाबू ठीक है? हाँ बिट्टी ठीक है, का हाल चाल है? और सब बढ़िया है, तू भले है? हाँ बढ़िया है बिटिया, का बताई, का बढ़िया है, का नहीं बढ़िया है। का भा? जो तोरे भौजी है। अरे जाए दे, तू खा पिया बढ़िया से रहा। भौजी अरे कहाँ हाँ? हाँ, घर में। मेहमान का हाल है? मेहमान ठीक है। चला ठीक है बिटिया, जा पानी वानी पिया। हाँ, जा पानी पत्ता करा, इनका सब काम दिखाए के रहा, अब जौन होए तौन देख ली। भौजी, भैया, केहू है? बैठा। का बिट्टी, कैसे नाव भवत है? सब बढ़िया, आपन बतावा। और तो मेहमान का करता हूँ? सब ठीक है। तू सब ठीक है? लइके दी पानी नहीं तो का। चरावे के नहीं न केहू का, गाय कहे न चरावे का। सुना ता जी। का भा? तोरे बिट्टी आए हा। तो का भा? ले जा पानी वानी दिया फिर। साल भरे में अच्छा। चार दाईं होबे करी है। अरे तो बहिन बिटिया ही आवन, का दिक्कत है तुहैं? तो ले जाए पानी वानी, हम जाती घरे। जा। जब देखा जा मुँह उठाए रहत ही। केहू बहिन बिटिया घरे आवत ओका कोनो उहे नहीं ना। भौजी गई पनिया ना लाई, का होई गवा? इतनी देर होई गए। का बहिनी, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। और ठीक है बहिनी? और सब बढ़िया है। हाँ, तो जीजा रे सभी भले है ना? सब भले हैं। भौजी गई पनिया लावे, कुछ ठीक नहीं लागत रहा। अरे बच्ची, जाना तू तो हबे है, मेहरारू कुर्दसन जानती नहीं है। जब तो बाहर के मेहरारू बियाह कइके लाइन और बाबू के बिना राजी से लेके आइन और सुबेरे गए बाबू के पानी दिए, बाल्टी कहीं लेके जात आदमी गिलासे कहीं बच्ची। उ इतनी कुलच्छनी मेहरारू मिल गए हमका बहिनी, यह जान लिया अगर भगवाने पार लगाओ, सुबेरे देख बिना खाए पिए जुटा ही, अबहिन तक गाय कोयर चलावत रहेन, जैसे हुआँ धरिन तुरंत कहतिया जा ता दीदी आई गए। अरे ओके बतिये नहीं कराती है आज 3-4 दिन से। जाए दे उनका छोड़ा। और बहिनी ठीक है ना सब? और सब बढ़िया है भैया, तनी के परेशानी है। हाँ। तोरे जिया जहाँ कमुआ करत रहन, कमुआ छूट गया है। हाँ। और पैसा कौड़ी की बहुत दिक्कत है, उन्हों की तबीयत उबियत खराब चलती है, तनी के पैसा कौड़ी की मदद मिल जाए तो ठीक है। बहिनी मिले तो ऐसा नहीं ना, लेकिन एक चीज समस्या हमारो लगा है सेतिया पे, कमो हमारो ना चलता है, लेकिन ये बात हमहिन तोहिन जानी। ठीक। भौजाई तो है ना जाने, नहीं बहुत कुकुर मेहरारू है वो। चला ठीक है, वो ना जानी है, हमरे तोहरे हाँ, और अबहिन समूह वाले से बात करे रहे हैं, तो हमें लागत है उन्हीं फोन में आवत है, तो बात करे रहे हैं, तो वो आवत है भाई, मिल जाए तो रुकी रहो। और आज सुबेरे सुबेरे हाल बताई बच्ची, ओका कहीं ले जा बाबू के पानी पिया दे दे, लोटा पी लिए बैठा है। हाँ। मांगे, अरे वो यस कुलच्छनी मेहरारू लइके गए बाल्टिया बाबू के ऊपर बहा दिए। इ तो कहा बची गए नहीं, उनके खोपड़िया फूट जात। जाए दा भैया, तू दे देवा करा, उनका जिन कहवा करा। हाँ, चलो ठीक है बच्ची, जाई देखी, हमें लागत तो नहीं फोन आया साहब क्या होता है। ठीक है, देख तो बैठा बहिन, पठा दी तनो का आए बतियाए तुमसे, आए? ठीक है, हाँ। ठीक है। अबे के जोड़ हटे। हेलो, दादाजी, मंगरू किसका नाम है? आय? मंगरू, मंगरू। दादाजी, मंगरू किस मंगरू? हाँ, वो हम लोग समूह की तरफ से आए हैं ना, लोन करवाए थे इसीलिए। ए भैया, हम ना जानित के आइन, कहाँ के आइन, हमका ना मालूम है। भैया, कहाँ जाता हो? अरे दादाजी, एड्रेस यहीं का मिला था। अरे, फोन किए थे हमारे पास। का बताई, हमरे कुछ समझ में ना आया होता है। आए ना, हमरे लड़के आए, बतावा। बुलाइए उनको। आए? बुलाइए। अरे, वो जो बाहर से औरत लेके आया आपका बेटा, हाँ, हाँ। वही बोला था फोन करके। उनको पैसा चाहिए। अब भाई, हम नहीं बता सके तो उनका चाही कि ना चाही, एक जिम्मेदार हम नहीं ना, वही टाइम घर में वही है। बुलाइए। अब ए मंगरुआ, मंगरुआ। का रे, हियाँ का करती है? का बाटे? तो का करती है? हियाँ लुकाए हुआ बहिनी आई रही, उनका पानी वानी नहीं दे पाओ, हियाँ लुकाए। चला उठावा, समूह वाले आवा बाटे, बैठी बाटू। तोरे दीदी कुछ लेके ना आ रही ही। हम जाते कि चाय अरे जब देखा मुँहे बाए रहबो। और का? चला वा, समूह वाले आवा। चला, चला। चला उठा, देखा जल्दी, वहाँ पैसा मिले यहाँ। तू चला पीछे, हम तो आगे चलते हैं। आगे चला, आगे चला, आगे। चला जल्दी, जल्दी आगे। हाँ, हाँ, दौड़ चला, आगे रहा। तो कैसे आया भैया? अरे दादाजी, हम लोग लोन बांटते हैं, लोन। भैया, का बताई हम, और ओकरे बाद केथा के आटे भैया? अरे, जो गांव गांव जाकर समूह वाला लोन देते हैं ना, पाँच लोग, 10 लोग को। अच्छा, ये के आई? अरे, बड़ी मैम जी हैं। अच्छा, अच्छा। तो जौन आटे कि नमस्ते मैम। नमस्ते। नमस्ते। मैडम जी, अबकी लोन पास हो जाए कि नहीं? लोन तो पास हो जाएगा। नमस्ते मैडम जी। नमस्ते भैया। आप आए नहीं क्यों? आपकी वजह से मुझे यहाँ आना पड़ा इतनी दूर। हम डलवाए थे पाँच लोग का, आए वहाँ पे चार लोग। मैडम जी, तैयार होत रहे हैं, कहीं न चला, लड़को रोए लागे, फिर नहीं गए नहीं ताए। ऐसे थोड़ी होता है भैया जी, काम मतलब आप जान रहे हो ना, कोई भी सरकारी काम के लिए लापरवाही नहीं करना चाहिए। हाँ मैडम जी, करे के तो ना चाहिए। इतना पैसा आप लोग करोगे क्या? मैडम जी, भैंस लिए का। भैंस लिए उबे? कौन भैंस लिए उबे? हैं? एक खिलाया है का कोनो चीज के लूर है, सहूर है कि ना है? अरे तो बाबू, खवावे के ता, दूध माठा के ता, सोचे तई बुढ़ापे में दूध हो जाए, तू खाए पिए का आराम रहे। हमका दूध माठा क ना जरूरत है, इनका खवावा, इनका। सुना तहा, देख लिया, दिमाग खराब करता हा। तहा दिमाग खुदे खराब रहत है। जब पानी सुबेरे से बहुत क्या ना है आज। अबे पानी फेंके, अबे खाना वाना देवे इनका। हाँ। अरे, आप लोग शांत रहेंगे? हम लोग यहाँ आए हैं आप लोगों का झगड़ा देखने। मैडम जी, देखा, अगर पास हो जात तो कह दिए, गारंटी बाबू मेरे यहाँ है। ना, ना भैया, हम गारंटर ना है ना भैया, एक है। हम गारंटर ना है ना भैया, ये नहीं सब समझे, हम बंधवा के ना जा भाई, जान लो, हम नहीं सब ना है हमरे बस का, तो का तो जौन टेरा रे देव घर, जा। मैडम जी, देखा, ई बुढ़वा छठिया ना देखा तो। एक चीज बता दी तोका सबका हम, ई सब हम कानून ना जाई ना, हम कौनो चीज, हमका जाए दे बस। हटा भैया, हटा। समझाइए, समझाइए इन्हें। अरे दादाजी, आप पहले सुन लीजिए हमारी कंपनी का नियम। हमका ना सुने का भैया, ये नहीं सबका सुनावा। अरे सुनबे किंचब केहू अधिकारी अब छठिया जात, पता नहीं का दुआरा आपके यहाँ कुर्सी नहीं है क्या? अरे आहे मैडम जी, आहे मैडम जी, लाई तान। मैडम जी, ऐसे बैठिए। का चीज है, हमका बतावा, बतावा बेटवा, का बा? मैम जी, फाइल दीजिए, पेन दीजिए। देखिए दादाजी, हाँ। हमारे कंपनी में पैसा दिया जाता है। हाँ, हाँ। जितना लो, 20,000, 30,000, 50,000। अच्छा। उसको हम लोग हर हफ्ते या महीने में आपसे आएंगे पैसा लेने, उसका ब्याज, ठीक है? हाँ। और हमारे कंपनी के ये भी नियम है कि आप चाहे जो भी परेशानी हो, कोई भी परेशानी हो, मुझे पैसा चाहिए, मैं पैसा दे रहा हूँ। तो जैसे केहू घर में खत्म हो गया तो? उससे मुझे कोई लेना देना नहीं है, मुझे पैसा चाहिए बस। तो भैया देखा बेटवा, हम एका नाहीं जानी, ये नहीं सब जाने, जाओ ल्या, इनके कहे चलता ना कोई गया तो कहा। अरे तो बाबू पेंशन ही आवत है, मैं तो दे देवा करबे। हम गारंटर ना है ना, हम एका सब कुछ ना दे सकी, अपन जौन तोका ले कोई ल्या चाहे द्या। साहब देख लिया, कह दिया, दे देवा करबे हर महीने। अरे दादाजी, इन लोगों का पैसा पास हो गया है, अगर आप पैसा नहीं लोगे तब भी हम ब्याज लेंगे। नहीं ये भैया, हम एका गारंटर ना है ना, हटा हमका जाए दे। ये नहीं समझ जा तू। नहीं, नहीं। अरे दादाजी, बैठ, नहीं, बैठ, बैठा बाबू, बैठा, बैठा। हम ई सब ना जाए। अरे बैठा। दुआरे के हुआ का छठिया लागत है एकदम। दुआरे आए हम कर्जा ना खाब, कर्जा तू दू परानी खाया, हम काहे सुनी चार बार। जा तू अपन ले द्या, दुनिया बारा, हमसे ना मतलब। अरे तो लिया तही तो हम दे देबे ना, पेंशनिया तो होती नहीं आता वाली। नहीं, हमका ई सब ना चाहिए, कुछ ना चाहिए। हमरे ई समझ में ना आवता है जौन तू सब करता है, ये जान ले। साहब देख लिया, कह दिया अगर हो जात हो तो। लगता है इन लोग के घर में एकता है ही नहीं, ब्याज भर ही नहीं पाएंगे तो क्या फालतू। चलिए मैडम, यहाँ चलिए। नहीं, सही कहा था, ये सब कुछ ना भर पाएंगे। देख लिया। अरे देखिए दादाजी, जब मान ही नहीं रहे हैं, आपका जो पिताजी है वही गारंटी नहीं ले रहे हैं तो क्या करें हम? नहीं, नहीं, सही कहा था, ना भर पाबे। कहाँ से भरबे? कर्जा भी किया होता, कर्जेदार वाले घूमता, भागता मुँह छुपाए के। आ इनका जो है घूंघट में रात, इनका का मतलब? जाए, हमसे ना मतलब, जा। अब ज्यादा बढ़